बेटवा के अपने हो बम्बई भेजा के, मजा करें ये बुढ़ऊ पतोहिया फंसा के। ई कौन गाना गावत है यार? हमरे बाबू जौन है ना, हाँ। वो ना हमरे भौजी से उनकर चक्कर चलत बा। हाँ। वो सोचत हम जानित नाहीं, वो सोचत पागल है, लेकिन पगला सब जानता है। यार पगला कहाँ रहि गया? अभी तक आई नहीं आई, काहे के? आवत होए सार, पगले ते है। सही कहत है। हाँ। हाँ, तो सही बतावा, का करे बुलाया है? बैठे, बैठे। हाँ। यार भाई, तो यार तोहरे ऊपर भरोसा बा यार, उ काम करबे कि नहीं करबे? बतावा, का हुआ है? यार भाई, पूड़ी खाए के मन कहत बा। रुका, देखित व्यवस्था करत ही, जानते हैं हमरे घर वाले हमार बात तो मनते ना है, लेकिन कैसे व्यवस्था करब? अरे भाई यार, व्यवस्था करे यार, काल भंडारा म गए रहे ना, नेवता रहा ना, सारे मार खदेर दे, खियाए ना यार। चला ठीक है, हम जाते अपने घरे देखत ही ना, बनवाइत है। हाँ। और जब बन जाए ना, तोहरे लगे हम फोन करब। लेकिन भाई यार, चाहे जैसे यार, खियाए देहा बस। हाँ ठीक, हम बनवावत ही, अब जब बन जाए ना, तोहरे लगे हम फोन करब, आज आए ही। ठीक बा, ठीक बा। हाँ। हमहू 10 पूड़ी। ठीक बा। ज्यादा हम ना खाए, 10 पूड़ी खाए बस। ठीक बा, तू अपने अपने घरे जा, जा। ठीक भाई, ठीक है। तोहरे ऊपर भरोसा बा, तोड़ा जिन भरोसा। जा, हम बिल्कुल हम दिमाग लगावत ही अपन। ठीक बा। चल। पतोहू, ए पतोहू, अरे बहरवा तू नहाई हो। आवत है, तू आफत के रहत, हमेशा पतोहू पतोहू चिल्लात रहत है। कामा धाम करे में आफत की रहत। का हुआ बतावा? बैठे पहले। बैठावा तो आवे गाँव देश देखी ना, कहीं पतोहिए के साथ बुढ़वा बैठे बा। अरे गाँव देश वाले सारे का बोलिहीं तो कहाँ? पतोहू हमार रहू है, हम चाहे जहाँ बैठाई तो हैं। अच्छा चला बोला, बतावा का हुआ? अरे बेटवा गा बम्बई, लड़िका रहा कमजोर, पतोहू ताका हमरी ओर, पतोहू ताका हमरी ओर। तो बाबू और तोहरे बुढ़ाई जाई जवानी उछाल मारे बा। पतोहू तोहार ही अदा ना हमरे दिलवा में हिल जात है सही में। अब जानत हू पतोहू, तोहरे चक्कर में बेटवा के हम बम्बई भेजे है। यह जान ला, तोहार जब देखे गए रहे ना, हाँ। जैसे तोहार देखे ना, वैसे हमरे दिल में तू ना बस गए रहू सही में। पहले बताया होता तो वहीं से बियाहवा हो जाते बाबू। अब देखा, लड़के के देखे गए रहे तो कैसे तोहसे हो जात हमार बियाह, है? बतावा। तो हाँ कह दिए होता ना। का हाँ कह रहे हो? मान लो लड़के की शादी होगी, बताओ, दूर दूर होइए, दूर होइए। बाबू। हाँ, हाँ भैया। बाबू, एक खुशखबरी बे। का भा, बताओ। बाबू, हम जाब बम्बई अब। अरे ससुर, बम्बई जाबा, ऐसे बिना प्लान सलान के चला जाबा बम्बई? कहाँ जाबा, कहाँ रहबा, केकरे लगे तू, हैं? देखा बाबू, हम बहुत दिन घूमे, बहुत दिन तोहका परेशान के हैं। हम अब ना चाहते बाबू तोहका, मतलब हम तोहार नाम बदनाम करी। तो अरे ससुर, तोहका हम रोज कहे जाए कि कबहूँ गया नाय बम्बई, आज कैसे एकाएक जाता है? नहीं बाबू, हम अब जाब, अब हम तुरंत जाब, यहीं लागे जाब। तो ससुर, रहबा कहाँ? हुआँ रोड पर रहबा? हम बाबू कतौ नहीं रहब, रोड पर रह लेब, हम कूड़ा कबाड़ बिन लेब, कौनो काम कर लेब हम, लेकिन जाब बम्बई अब। कैसे तो एकाएक चेत गया इतना? बस बाबू, जानता तू एक काम कर, जानते हैं, पूड़ी उड़ी बनवाई दे, हम चला जाए बम्बई। जाए देता काहे ना, का आफत कीन है? अब मतलब पूड़ी उड़ी बनवाई दे तब जाबे, हाँ? हाँ बाबू, पूड़ी उड़ी बनवा दे तब चला जाए, अगर मुर्गा बना दे ज्यादा बढ़िया रहे। तो ससुर, कहाँ है मुर्गा ठंडिया में? चला ठीक बाबू, मुर्गा ना बनवाओ, बस पूड़िया बनवाई दे और बढ़िया सब्जी बनवा दिए, जानते हैं, गरम मसाला डाल के, तो हम चला जाब। अच्छा। हाँ। पतोहू। का हुआ है? चलो तैयारी करा कि जान चला यार, सार सड़वा काने किसे का मूड घूमा बाटा है, पूड़ी उड़ी छाना तो। हाँ, चलता ही सानी था, आटा उटा सानी, हाँ। तब तो बनई। हाँ बाबू, बिल्कुल हम मानब ना, रुकब ना, हम बम्बई जाब जरूर। हाँ। चलो फिर रसोई में चला तब, हाँ? चलो ठीक बा। हाँ, रसोई में चलो, वहीं पतरा वाले घरे में। हाँ, तू आई जाए। ई नयका घर में यहाँ धुआं जाए। हाँ। चल। चलो ठीक है, आई जा तू ना। चला, अब जात हा, सही से कमाया धमाया, आए जिन भाग के। बाबू। हाँ भैया। कुल पूड़ी ना हमहिन खाब। हाँ, पगलू, तोहरे खातिर छाना जात बाटा है ये। हाँ, हम चाहे पैसा कमाए पाई बम्बई जाए चाहे ना, लेकिन पूड़ी जरूर खाब। अब हाँ ना कमाए पाउबा। हाँ। पतोहू। का हुआ है बाबू? बड़ी नरम पूड़ी काढ़त हऊ है तू। तो खाए ली है तू। अरे अबे बेटऊ खातिर बनत है, का हम खाए लेबै? पतोहन के देखा एक बार, हमका से नहीं देखता है। का देखत है ससुर तोहू के? सुन। हाँ। जात हा अच्छे से कमाए, एक दो साल पहले आया जिन घरे। हाँ बाबू, कुल कमाए कमाए तोहरन खाता में भेजब, हाँ। हाँ, हमरे खाता में भेजा, जब तोहार शादी बियाह कर दे तोहरे बड़के भैया के नाई है। हाँ, हमारा बियाह कर दिया, फिर हमार मेहरारू आए हो तोहन देखा। हाँ, तू सब कमाए जाए, हम जौन है पतोहन के ना घरे रखाओ, ठीक है ये? हाँ बाबू। हाँ, तू सब खाली कमाए में ध्यान दे रहा जे बेटवा, तोहरे से दुल्हनी के ना हम बिल्कुल कौनो कमी ना होए देवा करब, हाँ? हाँ बाबू, हाँ। हाँ। हाँ, पूड़ी बाबू जल्दी जल्दी बनवावा अच्छे से, हाँ। और ना हमहिन कुल पूड़ी खाब। हाँ, ठीक बाटे बेटवा, तोहई खाए, तोहई खाए, ला, बनता ही इम बाटे। धरा, इम धरा, धरा, धरा। काढ़ के जरा जिन बाबू। पतोहू, तू बेले रहा जल्दी जल्दी। हाँ, बेल खेवा धाई दीन ही कुल फटाफट। बाबू, बाबू, एक काम करबे? हाँ? जौन भौजी छोटकी बहनिया नाई बे, हाँ, हाँ। वहीं से बियाहवा हमार करा देता, जानते हैं, ठीक रहा। छोटकी बहनिया, अब हम यही कि ना, हम यही देखा पूछा। एक का हो, यही ना कि मम्मी बाबू से बात कर ली है ना, काहे से दोनों बहन रही एक घरे में, ठीक रहे, हम दोनों जने भाई रहब, और दोनों जने बहन रही हैं, भौजी वौजी। नाही, नाही बेटो, जानता है, हाँ। बिये बदले के चाही। एक्के घरे का जइहैं, कुल लड़के बच्चे जौन होई ना, एक्के किस्म होइहैं। ई बिया गेहूं का हुआ है? ससुर, तोहका का पता, बिये बदले के चाही। हाँ, चला ठीक बा, जल्दी जल्दी छाना। जात आ परदेस, हुईं से एक आध लड़की पटाइ लिहे, बियाह कइ लिहे। केस भौजी, पूड़ी छानत हू? हाँ, पागल, जनतू ना हम बम्बई जात ही। हम खाब पूड़ी, हम। अब हाँ देव, तू ना खाओ पूड़ी, हम खाब। बाबू। ए, ए, अबे मारो, तोहका से एक पूड़ी बन जाए बाद में। बाबू, इनका बतावा। हाँ। जब से पैदा भई, एको दाई बना नाइन पूड़ी, आज पहली बार बनत बा। ला, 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 ले, ले, ले। पूड़ी कुल हमरे बिना है, जनतू ना हम बम्बई जात ही। कितना खावा तू बम्बई जाए के? पूड़ी हम खाब। लो, लो, नानका, लो भाई। हाँ, बाबू भर दे तो कुल। ननका जात है बम्बई, भाई लेबू पूड़ी, आई हूँ। ना बाबू, हम लेबै। बकवास जिन कर, कहत ही है। बाबू, ये कहाँ रहे? ये घूमते का मरता ना है। आई हूँ घूम के वहीं के। हम घूमत ही है। जलेबी अस मुँह जिन बनवा, भाग ऐसे। इतना सुंदर कहीं जलेबी अस कहत है, हाँ? देख, शुभ घड़ी में जवन है, डिस्टर्ब जिन कर कौनो चीज, जानता है कि नहीं? बाबू, एक भगावा ऐसे। हम ऐसे खाई ले। अरे जर जाए जिभिया, जवन एक हाथ के जिभिया बा। पतोहू, पतोहू, डावा, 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 पतोहू। हाँ, डारते बाबू। डावा। एक तो चपक गई, देखत हा, हाँ। भौजी, उसी डारे मजा आए। ला खाई ले, दे दे कच्चा खाई लेहू। अब बेटवा जानता है, दारू गांजा बिल्कुल जिन पिए, बम्बई में बहुत फरार मनई रहत हैं। हाँ बाबू, हम ना, हम जानता है, अपने पैसे के ना पिए, बगैर केहू पियाए फ्री में ना तो पी लेब कबू ग्याल। हाँ, हाँ, फ्री में पाया, मजे पिए, लेकिन अपने पैसे का बहुत जिन पिए। हाँ बाबू, कहाँ से ना हुआ यार, दोस्त मिलत है ना, हाँ। अगर वो सब पिया दे ना फ्री में ना तो पी लेब। हाँ, ठीक। लेकिन आपन पैसा जौन है ना, बचाए रहब कुल। पूरा हमरे खाता में भेज दी है। बाबू, तो हम खाई लेंगे। हाँ बाबू, हाँ। हम चाहे बाबू अपने लिए खाए वगैरह रखब, एको पैसा चाहे ना रखब, लेकिन कुल पैसा तोहरे खाता में भेज देब। हमरे खाता में भेजे, तहार बियाह करी। हाँ। जौने एकदम निक लड़की मिले जानता है, हम ही पास करब, तहार दुल्हनी है, जान ली। हम आऊ देखब, हम आऊ हमार बियाह हो जाए, तू हमरे मेहरारू रखा। हाँ, और का? ओका देखा तू। हे टकलाहू, हम ले पूड़ी, तू जिन ला, हम टिफिन उफिन हम तै बम्बई जाबी? हाँ, हम जाब, हाँ? हम जाब। बाबू, हाँ? यही भेज देता बम्बई। हाँ। कमाऊ पाई है ये पगलो, छोट रहू है। अरे जाई ना, जवन चिबिल्ली असाई हुई, एक आध लड़के पटा लेती, पटा लेई हुई रही जाई। छी। पतोहू तू अवैध जिन बोला करा। सहूर नाइन मोटका भैंसियो के बोले के। भौजी फालतू जिन बोला, पूड़ी काढ़ा है। धुआं लागत बाटे, जर जाए तोहरे पूड़ी के। धुआं लागत तो तोहर मेकअप गड़बड़ा जाए का? और का? अरे एक बटबे क्यों का मेकअप गड़बड़ाए? ए हे, पतोहू करिए जिन बोला, अबे काटत तो का हम। बहुत बोला थी। बजवा जानता बाबू, भौजी बजवा बनाए बाटिन। भाई बजवा न बनाही त कैसे निक लागे, हाँ? बाबू तो हम जानते हैं बाबू तू ना, हाँ? तोहार आँख जौन बा बहुत तगड़ी, काहे जौन लड़की तू पसंद करता ना, वो बढ़िया रहती। हाँ, देखा तोहरे भौजी हमन पसंद के रहे ना। हाँ, बाबू ऐसे ना हमरो लड़की पसंद के बढ़िया। हाँ, चला ठीक। अब जइया हमार बियाह जौन तू ओकर देखा है। ठीक बा बेटवा, पूरी होई बाटे जानता है। हाँ। हाँ, लाओ तो हाथ पैक कर दे। हाँ। अब बैग वैग लेके आओ, बैग में ढाई दे जानता है। ए, बैग लाओ रे, छिपकली। ए, हम पाई गए। बैग लाओ। बैग ले। ए, हम एक तो पूरी ना दे, बैग लेके बैग लाओ, बैग लाओ। बाबू, हमका मारत भाई। अब मारा पगलो अब भाई हम। ला बाबू काढ़ा। बैग लाओ तू बस। बैग लाओ, अच्छे से कमाए बेटवा। ला, ला, ला। बाबू ले। बाबू भर दे। ले। बाबू तू ले। बाबू ही मार दे, मार दे। मार, मार रे। हम खावे बने। पूरी खाई है, पूरी इस मुंह नहीं ले आऊ। बाबू तो हमको बहुत बोलत है। हम खाना हम खाबे, या ले हम खाब। या ले हम खाब ना भैया। हम बम्बई जाते हैं रे। हम जाते हैं। हे, जाता बाबू, हाँ। इनका पहुँचाए दिहे ना, रत चल बाजारे त हमार शॉपिंग वॉपिंग करे के बा। नहीं, हम बेटवा चलते चौराहा तक तोको छोड़े आवा। चला, चला, जल्दी चला, लेट जिन कर बाबू, अगर लेट हो जाए ना, तो भाई काम गड़बड़ा जाए, कहाँ से हम बहुत तेज भूखा नहीं। भूखा ना है? हाँ, कहाँ से हूँ अपने कुल दोस्तन को बुलाए ही ने। फूके के नाई, कल छुला ले खिलावत है। भौजी इधर इस काम फूके बे, छुआए दे भाई। चला। हे, पतोहू। का? हम इनका जाते छोड़ के आवत है, तू ही रहा भाई आवत है। दुई पूड़ी हम खाबै। जा। बेटो चला। जाता काहे ने? चल बाबू, बाबू चला। बाबू चला। ठीक। अभी ई पूड़ी हम खाबै, ज्यादा जिन बोल। ले करहिया खा ले, करहिया खा ले, खा ले, बनाई लेबा करा। हाँ, ई हम खाबै। आओ बेटवा, आवा। हाँ बाबू। आवा। खूब मन लगाए पैसे कमाया, हाँ? हाँ बाबू, हम खूब पैसे कमाए कमाए ने, हाँ। तोहरे अकाउंट में ना एकदम खचा खच, खचा खच भेजब ना, तोहरे अकाउंट भर जाए। हाँ। और जब ज्यादा पैसा हो जाए ना, हाँ। तो हम पाकिस्तान के वीजा बनवा लेब, हम जाब पाकिस्तान, खूब रुपये कमाब। पगलू, कहाँ जाबा पाकिस्तान, हम खुदे भिखमंगा बाटेन है। तो तब कहाँ जाए? अमेरिका, अमेरिका जाया तू। हाँ ठीक, हम ऐसन जगह जाबे ना जहाँ खूब पैसे मिले। हाँ, बढ़िया देश जाए जहाँ पैसे मिले खूब ज्यादा। हाँ बाबू, ठीक, तू जा घरे, भौजी को देखे खोए ना। तो चला चौराहा छोड़ देंगे तो, हाँ? चौराहा वाले दिन छोड़ा, पैसे वैसे दे कुछ। हाँ? हाँ। अच्छा, हाँ, हाँ। ला, समाज खर्चा किहा और चाय नाश्ता किहा जाए, ट्रेन में कंजूसी जिन किहा। हाँ बाबू। हाँ, ठीक बा ला। कुल दे देता, कुल। हाँ? ठीक रहा। ला, ला, जा। हाँ। जा, दो चार दिन खाया अपन, हाँ? हाँ बाबू। हाँ, और कौनो दिक्कत समस्या हो बताया, चिट्ठी भेज दिहा हम। हाँ, हाँ बाबू, हम चिट्ठी भेज देब, तू जा, भौजी अकेले होइहीं। हाँ, अरे भौजी के तोहरे हम ख्याल रखब, हाँ? हाँ बाबू, हाँ। हाँ, चला, जा, जा, जिए निके रहा, जा, खूब कमा। हाँ बाबू। हाँ, जा। हाँ। जा। आज कइयो साल बाद पूड़ी मिली बा, जब से पैदा भई तब से कहूँ पूड़ी खाए नाई बाटी। अब आज बढ़िया से खाब। इन्ने सारे पता न कहाँ बाटेन। लगा बा, लगा बा, लगा बा। हेलो। हाँ, बोला। कहाँ बाटे? या, ये नहाई जात रहे। जल्दी ससुर आवा, गजहरी के लिए पूड़ी लेके आ गया है। पूड़िया लेके आ गया है? हाँ, तुरंत आउ। ठीक बा, आवत है, आवत है। हाँ, फोन रख, तुरंत आउ। ठीक भाई जी। हाँ। बहाना बनाए कैसे बाबू से पूड़ी पाई गया ही और चल रहे पूड़ी खाए ले। पूड़ी खाए के बाद कह दिया, "बाबू, ट्रेन कैंसिल होइ गया, बम्बई ना जाए पाए," और फिर कहूँ बहाना बनाए, फिर पूड़ी बनवा लिया। चल, चल, चल जल्दी। अरे यार भाई, दौड़त का आवत ही, नहाई जात रहे हम। चला पूड़ी लेके आई है? हाँ, पूड़ी लेके आई है। निकारा भाई, इंतजार ना हो, निकारा जल्दी। बाबू से ना, बाबू से बहाना बनाए, पूड़ी बनवाए, बम्बई जाए खातिर कहे। बम्बई जाए खातिर? हम कहे बम्बई जाता ही। हाँ। तो बाबू हमारे ना जल्दी से हमारे भौजी से बनवा देन पूड़ी। हाँ। हाँ। तब तो पैसो मिले होए। हाँ। हम तो कहा पैसो दे देते तो ऐसे दरुइयो आ जाते, पी लिए चार। पहले पूड़ी खा, फिर देत ही। अरे निकारा। पहले बात सुनो हमार। हाँ। हम तो पूड़ी खा देते हैं ना। हाँ। अब तू से जब तोहर से बियाह होए ना, हाँ। हमार बियाह काहे से होत ना, हमारे 101 शादी कैंसिल हो चुकी बे। 101? हाँ। हाँ। तो तू सब ना, हाँ। अपने मेहरारू से एक बार हमको मिलवा दिया जाए। ठीक बा। हाँ, ला पूड़ी खा जा, पकड़ा। ठीक बा। दुनिया ने खा। अरे यार भाई। पूड़ी खा। लावा। खा, आराम से खा, एकदम ससुर कुकुर भा राछत। सांस ले ले। अब बोल। अबे ना बोली? हाँ, अबे बोल। अबे, अबे सब खा जा। खा जाए। भाई, यार, का भंडार खले हम बहुत गुस्सा लगा रहा हमें। बोल जे ससुर। ठीक बा। खाता तो फालतू बोलता है। पतोहू कहत है, दुनहु लड़के बम्बई भेज देहे बाटी है, अब खुल्लम खुल्ला प्यार किया जाए ना। हाँ। बाबू हो, बाबू हो। का हुआ है? भैया तो भेजे रहे कमाए हुई कचहरी के लगे बैठ के दो ठो लखा लिया के पुड़िया खा रहे थे। कौने कचहरी के लगे रे? हाँ, हाँ, चला जल्दी दिखाई, चला। चल जल्दी। अबे। ले पैसा पकड़, पैसा पकड़। आज जाते दारू ना एक दर्जन लाए, बड़ा बड़ा खम्मा, ठीक बा? और हमरे छते पे रात में पिए जाए। पकड़। ठीक बा। पकड़। भाई। 5000 रुपये, 5000। हमें भी तो बियर लेके आ, ठीक है? चुप रहो। बेटवा के अपने हो बम्बई भेजा के मजा करें ये बुढ़ऊ पतोहिया फंसा के। ई कौन गाना गावत है यार? हमरे बाबू जौन है ना, हाँ। वो ना हमरे भौजी से उनकर चक्कर चलत बा। हाँ। वो सोचत हम जानित ना है, वो सोचत पागल है, लेकिन पगला सब जानता है। तबे यार, जब रास्तो धई के आइक जाए, तोहरे बाबू देखी के पतोहिए लग बैठे रहत हैं। हाँ, यही बात यही है। और उनकर ना हम पोल ना जल्दी खोलब, वो सोचत ना बहुत चालू है। अच्छा, ई बात बा। करे का होता है यहाँ? हाँ? मार पड़ी है। ससुर, तू बम्बई जात हा, यहाँ पूड़ी खात हा, लिया कहाँ लुआ ठान के? हाँ? तो का करी बाबू? का करी? कवन है ना सारन जवन है, लड़के हमें बिगाड़त है ना? हमार दोस्त है ने। ससुर दोस्त है ना, जुतो निकाली रे। भाग, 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 ये भाग। हम फिर जाते कमाए। ससुर कमाए जाता है, खात हाथ गए, भाग यहाँ से। पूड़ी खा लेत गए और तू टकलाहू हमको घरे पूड़ी ना दिए। करे त ई बताओ, तोका जब पूड़ी खाए के रहा है, बताओ त हम बनवाए दे होइत, ससुर का बहाना बनावत है का कुल करे क्या? हमरे जिंदगी में कभो पूड़ी ना बनी, हम जब से पैदा भई ना, तब से पूड़ी तू कभो ना बनवाया। कंजूस के जड़ है, तुम कंजूस के पेड़ है, ठीक बा? तो ससुर तू जात रहा बम्बई, हम सोचे बम्बई जाबा, बनवाए दे है। तो हम तो रोज रोज कहते, हमका ये कहत कहत ना, इतना बड़ा हो गया, हम पक्का होते 20 साल के हो गए। अब कहते हैं, कहते बनवा दिया होत। अबे कल तो कह रहे हैं बाबू पूड़ी बनवा, नहीं बनवाया। हाँ, ठीक बाटे, मान लो नहीं बनवाए, तो शादी ब्याह जब तोहार पड़ा, तो हम पूड़ी बना, तो अपन खा लेता तू। लटक ला हो जा। मतलब, अब हम, जब हम इंतजार करी 20 साल और? हाँ, तो लखई पड़बे करे। तो चूतिया बनाई तू पूड़ी बनवा ली है, हाँ? तेल खर्चा करा दिए, आटा खर्चा करा दिए इतना। यार, इतना कंजूस ना बना। ससुर, तू लट्ठन बुलाए जवन हा, ये पूड़ी खियावत हा, हाँ? हाँ? बे बो करत हा, हाँ? पूड़ी खा, हाँ? हमका ना खिया करे, हमका बेटी, पकड़, पकड़, पूड़ी लावत बासन पकड़, पकड़ बासन, उठाइ ले, उठाइ ले, उठा, उठा। हाँ, करत हा, हाँ? हाँ, ससुर करत हा, चल। अब हट्ठा धरू तोहार। चल। खोपड़ी आज सनकाई थी। चल। हे, सारा पैसा निकाल, जितना पैसा तोहका दे है, दे। बाबू जानते हैं, पैसा ना कुल अपने दोस्तन दे दे, दारू मंगाए बाटे, रात में पियब। ससुर, तू दारूबाज बनत हा, हाँ? दारूबाज बनत हा, हाँ? दारूबाज? चला, चला ससुर, घरे तोहका हम बताई थी। लमकुड़ाऊ हमका ना दे पूड़ी, हमका पूड़ी लाई जा। पूड़ी। कबहूँ ना पूड़ी न खाए के पारे ना, कबहूँ दारू वारू पिए, अब उन्हों से दारू मंगाए ना, दारू पिए सीखब। दारू पीबा तू? दारू पीबा हो? बैठ ले बस। ससुर, यही कुल के नाते तू जात हा बम्बई? चला घरे तू, चला। चला टकलू। चल, चल। पतोहू हियाँ आवत आओ। पतोहू, आवत आओ। आवत आओ। देखा है सड़ाऊ ससुर के। ससुर के हम गाँव से गए, ऋणी कर्जा पैसा मांग के लेके आए हैं, तेल नून जुटाए हैं, इनका बनाई दे पूड़ी, जात हन बेटवा कमाई। ससुर आवारागर्दी करत बाटेन हो। हाँ टकलू, हम पूड़ी मांगत रहे, हमका ना खियालन। इनका ससुर के ना हम एक पैसा कौड़ी न देबे, कुछ न देबे, घर से मार खेद देबे, जवन जगह जमीन बाटे ना, सारा अपने पतोहू के नाम कइ देबे हम। अरे तो हम कहा थे, कब हम पूड़ी सूड़ी ना खाए पूरी जिंदगी में, हमका पूड़ी के स्वाद नहीं पता कैसे पूड़ी होत है। आज कम से कम पूड़ी के स्वाद तो जान ले कैसे पूड़ी होत है। तो ससुर हमसे बताओ तो हम ना बनवाए दे होई पूड़ी। कहत ही, कहत कहत पूरी जिंदगी मार बीत गई, तू बनवाया? ज्यादा बोले जिन, कहत ही है, पैसा निकाल दा, अब जाते उनका सर लगे हम, उनके बापे से शिकायत कर ससुर जौन दे दे है पैसा उनके दारू लावे खातिर। तो मान ल हम तोहार लड़किया ही, मान ल बाबू गलती होइ गई, ठीक है, माफ कर गलती। कवन गलती ससुर? हमार काहे का पैसा खर्चा कराएगा बताओ? तो ज्यादा बाबू जिन बोला जानते हैं, गलती होइ गई। अब का तोहार हम काला कांडी जानते ना यही? किस काला कांडी रे? तोहार भौजी जौन चक्कर चलते हैं, हमका सब पता है। बिट्टी तैं जा बहरे, हट, हट जा, भाग। बिट्टी का भगा दो, बिट्टी तैं ही रहो। नहीं, नहीं, बिट्टी जा तैं, बिट्टी जा तैं। ओका का भगावत है? अब बिट्टी आओ। जा। जा। ससुर, वहाँ लड़के सामने बात करबा तू? आओ बिट्टी, आओ सुन। लड़के सामने बात करबा? अब भाई अपनी बेरी का आपको भगा दी बिट्टी के। का बतावत हैं बाबू? जवन तोहार ना और भौजी जवन चक्कर चल टुट्टू टुट्टू ना, ओका हम कुल देखत है, हम कुल तोहार से जानत ही। खूब भौजी कोपचा में ले जाए, गोड़ दबवावत है, पतोहू ये उनकर गाल सोहरावत है, जवन कुल करते हैं ना, सारा काला कांडी देखत है। और एक अब हम फोन के भाई बताओ, मोबाइल नहीं, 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 बेटा, हम फोन, बेटा, बेटा, हम फोन लगाओ। नहीं, नहीं, बेटा, हम फोन लगाओ। नहीं, बेटा, नहीं, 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 बेटा, बेटा, ऐसे जिन करा, जानता है, मान अच्छा जान गया है, जानता है, नानके से बताओ जिन, जानता है, बड़ा बवाल हो जाए। नहीं, नहीं, हम फोन लगाओ। नहीं, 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 भाई, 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 देखा, मैंने घरे रहा। भाई, भाई, जगह जमीन तोहरे नामो कह देबे, जानता है, ओकर बाद मारा पीटे में ना, तोहका कुछ ना बोला, तू जवन मन है तवन करा तू। हाँ, हम जवन खा तू करबे। हाँ, हाँ। अब ना, अब जो है पूड़ी जो है ना रोज बनवाबे। हाँ, हाँ, पूड़ी रोज बने भाई। सुबह शाम। हाँ, सुबह शाम पूड़ी बनाए, हाँ। ओकर बाद ओकर जगह जमीन तोहरे नाम हो जाए, जवन है तोहार बियाह करा दे भैया। और जवन भौजी ना अब हमार गोड़ दबाई हैं। हाँ, ठीक बाटे, हमार गोड़ दबाबू ना? हाँ, हाँ। अगर रच्चो काला कांडी तोहार से गड़बड़ी भा, तो तुरंत हम जानते भैया के लिए फोन लगाउब और सारा पूरा बताइ देब। और अगर अब की बार तो वीडियो बनाए बाटे हम मोबाइल में, और वीडियो हम मोबाइल में रखे बाटे। ए, नहीं बेटो, बेटो, ऐसे जिन का डिलीट कर दे जाना। हम कुल दिखाई देब, ये जाना तू। बेटवा, तू हमार निकवा बेटवा, हाँ, तू अब पूड़ी बनउबे? हाँ, पूड़ी बनवाओ हम। हमके दारू पिए देबे? हाँ, हाँ, पिए, पिए, जवन मन है तवन पैसा, करो। पैसा हमके दे दिए, हम दारू पिए। पैसा तोहका हम रोज देबे, 2000 देबे रोज, हाँ? हाँ, ठीक बा। अब लेकिन ना, भौजी से थोड़ा बच के रहे, दूर रहे, नहीं अगर आपके मेरे निगाह में आ गया, तो हम पूरा पोल खोले सारा। अच्छा, ठीक बा, ठीक बा, बेटो, जानता है, हाँ। हम चलते खेते में जाता ही है, हाँ। लेकिन बताए जिन ना। हाँ, और हमका डिस्टर्ब जिन किए, ठीक बा? हाँ। हमका सोवे दिए। हाँ, ठीक बा। अच्छा, हम सोवे चलते ही। हाँ, ठीक। पतोहू जा अंदर तो, हाँ। हम जाते खेते में। हाँ, हाँ। हम सो।